एक सबेरे के आइल बाई, काम करते करते एकदम दिमाग खराब हो जात बाटे। न खाना, न पानी, न कुछ, न कुछ, एकदम थकाई पकड़ लेस। गेहूं छिटली है, पूरा पैतरली, कोन गोलडी, लेकिन ये आदमी का पता ना कि आदमी कहाँ रहतन, का करतन, खेते बारी में आई। ऐसे ना बहुत देखा थकाई पकड़ ले, अब चलते बैठब, तई सोस्ता लेई, ओकरे बाद में तब छीटब खाद गेहूं। ऊपर पर जा, खाब हमई का दो। देखा बूढ़ा है, ना बूढ़ा का काम फरिया है, ना हमरे आदमी का काम फरिया। जितना हम करते उतना सब पदियौले बाटे। माई बाबू ऐसे ने घरे कर देना कि मनसेधू के घरे खटक भल बा। मनसेधू जौन काम करन तौन हम करत बाइला। ना बूढ़ा का मुँह सोझ होई, ना केहू का मुँह सोझ होई। अब करत हईला। अब चलते चुप मार के बैठब, जब देखब बूढ़ा के तब देखब। तब देखी का कहली। एक सबेरे के 4 बजे भोरे में उठ के बर्तन मजली, झाड़ू मली, कोवा नौली, पानी नौली, गइया उइया कुल करके आए, लेकिन अबहीं मुँहे में पानी ना गयल, ना चाह मिलल एक घोट कि हम चाह पी लेई। मनसेधू मती चल के गेहूं छीटा, खाद छीटा, डाँड़ मेड़ करा, फरुही करा, कोन गोड़ा, गेहूं भरा, सरसों भरा, कुल करी हम, खाए बदे सब हउए। करब बदे केव ना ह। कहला काम के ना काज के, दुश्मन अनाज के, खवैया तेरे ठे, करवैया कोई नहीं। अकेले करी त करी। हमार एकदम जिंदगी नरक हो गइल। मन कहला बाबू माई के ना कवन बात बोली। अरे का बरबरात है रे? का अम्मा? का बरबरात है? कुछ नहीं अम्मा, ये छीटत रहली है, घाव लगल, बैठ गइली है तैसे। घाव लगल, छिटाई गेल, एक सबेरे तू आइल हो छीटे, अब ना छिटायल? ए अम्मा, अब ये देखा खाद छीटत है, गेहूं छिटा गयल। गेहूं छिटा गयल? हाँ। और खाद रह गयल, और जौन के बरबरात हऊ बेटवा के, उ गल कामे पे। खिचड़ी ना आए है, कैसे के खिचड़ी खाए के उ जाए? और सबेरे से आइल हऊ, अबे तोर छिटल नहीं। अरे छिटली तो एक सबेरे कैली, पूरा चारों कोन गोड़ली है, देखा था वो उधर के वो वाले खेते में फरुही मार देली, गेहूं छीट देली, खाद छीट देली। अब मिल गयल होई, बतियावत होबू। के मिल जाई अम्मा, केहू ना मिलेला, काहे ऐसे बोललू तू हमेशा? अरे तू एक सबेरे सालो भैया उ गयल कामे पे, आज 10 बजे जात बाटे, और तू छीट के ना, कब ट्रैक्टर आई, कब का आई? अरे अम्मा, ट्रैक्टर आई अबही, जब कहले हो ट्रैक्टर वाला कहले 12 बजे आई। बतियाए से तब बच्ची कहले से कि माई रे 10-11 बजे ट्रैक्टर जाई, कह दो के छीट उठ के करे रहे। त करत हई, छीटत हई, हम मनसेधू मन करी, अउ का मेहरारू बन के चूड़ी पहिर के बैठा था, कै रुपया कमा के देता है हमके? इतना दावा देखाओ तो जवन। दावा देखाओ तो कामे पे गयल, उ घक्का घर में चूल्ही में बैठल हो का? कामे पे गइले तो कमा के लिया के, के के देत हन? मेहरी बदे तुरके कमैया जर जाला, के के कमा के देत हन? तोही के देत हन ना? अच्छा, हमें देत हन, तोर चोदी चोदा हन, तोर खेत कियारी है, कुल तोर आना मजा लेत है कि हम लेत हई? का हम अकेला पैदा कैले रहे, तू जौन चोदी चोदा निहारत हऊ? तोहर बेटउआ का कि हम नेग नैहरवा से आल लली? तो बेटउआ तो कतौ ठटावे गयल बाटे। बेटउआ का रुपया ठटावत हनो? का पर सब अबही के गइने कमवा अपना, सबेरे उठ के गेहूं ना छीट सकना है, कोन ना गोड़ सकना है। 12 घंटा तोहू जाए के कतौ खटा। हाँ, तो ले चला, तोहू कर दे, कर दे। तोहू हथौड़ा मारा कतौ। 12 घंटा के, 13 घंटा के संती हम एही में खेतवा में खटत हई, बनावत हई, खियावत हई, माजत हई, धोवत हई। खाए वाला तोहार हन तो करी के हम? काहे तोहू पुरुआ पछुआ का हवा पिए तो तार बेटउआ पुरुआ पछुआ का हवा पिए तो हम ही खाते हई, हमार लड़कवन खाता हन, और के ना खाता, और के हौ? नहीं, दू ठे हमरे हन, दू जन माई बेटवा ना खात हऊ। तो के बेटवा के जोड़त है त अपने जवाई, जब त अपने जवाई के नाई है, त हमार होबी रे। त जब तू हमार जवाई, जब हमार ना होत, त हम कैसे हो जवाई के हो? नहीं, बिना भइले चट बियाई गइलू। चट बियाई, सबको पूरा कैली, वो ना, हाँ। वो नहीं के खोबवा पूरा कैली, लेकिन आ ले, जो तू ऐसे बोलत हऊ। नहीं, जौन कहत हो कि बेटउआ को कहत हूँ। तहार बेटउआ ना करी। काहे के करी? काहे करी? त काहे हमहू करी? घरे तू करा, बहरे को खट के लियावत ना। त बियाहवा करे के पहले सोचले होतन कि ई कुल खेतिया बरिया पूछ लेले होतन कि हमार करबू कि ना करबू। के? नहीं, तोरे बाप मतारी का पूछे के चाहतन, हमारे उल्टा जाई पूछे बदे रे। त हमार माई बहू ना जानत कि हमार बिटिया मनसेधू मती जाई, गेहूं छीटे जाई, कोन गोड़ा जाई, फरुही करे जाई। कतो राजा महाराजा के राजगद्दी पर बैठाई के करे होतन, किसाने घरे करन त किसाने की खेती है गई हो। तब तो तोरा हैया पलेट होत रहल। कालू रोज कालू हमरे रोटी पोइया ना है, हमरे खाना बनवैया ना, ई त नाय कहले रहलू कि हमारे गेहूं छिटवैया ना है, कोन गोड़वैया ना है। गेहूं छिटबू, कोनो करबू, डाँड़ा करबू, कुल करबू। तू कितना कैले हो? के? तू कितना कैले रहू दादी के साथ? तो हमार दादी हो चाहे ऊ हो, अच्छा तो से दादी से का काहे ना कैलू तब? करक चाहत तो ना। पहले यहाँ वाली बात कर, दादी का आजा पुरखा तक दिन जो। जैसे तू अपने उ जमानिया में उड़न खटोला रहलू ना, वैसे सबके मत समझा। तू उड़ ना। नहीं, हम ना उड़ब। नहीं, हमार माई बाबू ना कहले कि उड़, हमार माई बाबू कहले कि खट, त छीट के मड़ई मतिन चल घरे और जो खाना बनाओ। तो बना के देते सब जन खाए। खिचड़ी ना खइबू? हम खिचड़ी जब नहीं खाई। खिचड़ी लील के गई ना काम पर तो तू ना खइबू? के तो नहीं, हम खिचड़ी ना खाब। रोटी पनीर का सब्जी बना के दे, चिकन चिकन खइबू? जाई के कायदे से भाजी और रोटी बनावा, हम खिचड़ी ना खाब। ऐसन बना के देब कि खाता रहबू, मुँहवा से खइबू, कनवा से धुआं फेंकबू, ऐसन बना के देत हईला। बेटवा इनका गाल खिचड़ी खा के, इन खटिया पर सूत के गोड़ हिला के खइहे, रोटी सब्जी दाल खइहे। हमरा ना करे दे। जरालू। ऐसे जरब, जरे लायक करत हऊ तब जरब। भगवानो के लजाई के तनी करा, तोहू दू ठे पैदा करे हऊ ना, तो तोहू के तोहरा आई पतोहिया, तोहू के जरी। तोहरे मतिन करब ना तो जरी। जब हम रानी बन के बैठब, पतोह के नौकरानी बना के खेते में भेजब, तो जरबे माई हो, करी। ए बुजराओ, घरवा के के कैले से? कवन चीज घरवा कैले हऊ? सबेरे उठ के दुआर हम बटोर कैली, कोवर हम ना कैली, पानी हम ना कैली, गोबर हम फेंकैली, खिचड़िया डाल देलू, बड़ा आसान कइ देलू। आसान कइ के आवत हऊ? अच्छा। खैबू ना का तू? आसान कइले ना आवत, नियम से बाजे। कानून जब बतिया बाजे। चला ठीक, हम आवत है छिट के। हाँ, आवत है, अब दे बना के। ट्रैक्टर भाई आई त आऊ पर हेंगा पर बैठे खोई। हम हेंगा मन से धुए बैठब। के? हम? का भया ला तोहे लटकाई में? तो तोही लटक जाए हेंगवा पर। हम पुरनिया हमार गोड़ भात चलक जाए, हम रगड़ाई के निपुर जाब के रहब। तो हम जवान है तो हमार हम मर जाइए, हम मर जाए तो हमार बिटिया बेटवा कौन और कवइए? के? तू मर जेबू तोहार बन जाई। ये मनावत है तै रे? नहीं, तू ये मनावत, तू मर जाई। बेटवा के फोन कइ देब, आई अपन जोतवाई, हेंगा पर बैठी। हम बेटवा खन नहीं, सिर्फ तोहे बेटवा पैदा कैलू, सब बेटवा ना पैदा कैले हमरे बेटवा के नहीं ना, लाख दुनिया में केहू के बेटवा ना तब किस्मत जर के तोरे बेटवा के साथ बियाह कर लाख पैदा कैले रहू, तब कपारे में चढ़ौले बेटवा के, अब पतोहू के पैर के जूती समझ ले, चप्पल समझ के मेहरारू रख ले। हैं, छह घरक छुछुमाछर हैं। हाँ। आजकल का बिटिया पतोह छुछुमाछर जैसे हैं। तहार बेटवा है, ये भौजाई से मुस्कियाई, वो भौजाई से मुस्कियाई, जब मेहरी के है ना? हाँ, काहे मुस्की, काहे मुस्की है? काहे? मुस्की कुछ करे ना, ना जात। का जानी कुछ करू सका ना? के भौजाई मुस्किया दे त का करी, का को रख ले? हाँ, आपन मेहर अगर केहू से बोल दी, का बतिउली हरे? का बोलले से रे? अरे केहू देवर लगत हन, हंसियो मजाक कर दिए तो उनका गाड़ी में ललका मरचा लगी। उ तोके धई के बैठल है? नहीं धई के, तोर के तोरे बेटउआ मती ना है। गयल दिन भरे के हाँ, तो तोरे बेटउआ मती ना है कि ऐसे मुस्कियाई, वैसे मुस्कियाई, तहार बेटउआ का ही काम हुआ। तोरे मुस्कियावे के सहूरे न रहे तो मुस्कियावी का? हमार जरूरत ना हुआ। तब आपन काम कर। जब जौने लाए रहे, उहे कर, जौने लाए ना है, तो मत कर। तोहरे लायक का हो? हाँ? तोहरे लायक का हो? हम तोहर नौकर बन के करे, तू का चाहलू कि करी? काहे ना करबू? का के? तू करा। जब हमार हल तो तोहार करी के दूसर कोई? अब आई तो कहलू हमार ह, कुल धन मोर ठक ठेनवा तोर, तो तोहार ह तो करी के? हम पूछत हई, जौने तोही दिन हमार बेटवा कही ना तब करब, तोरे कहे हम ना करब। आवा तो तोरे बेटवा खातिर पूछत हई ला। आवत ही बढ़िया से। मुहवा कुचाई जाई। हम मुहवा कुचिया तो रहोगे, मुहवा लोलवा कुच दे। वो दू ठे पैदा कइले आनो ना, ना उनका उरी, ना मुहवा कुची है। ये सोच ले, वो दोनों जन तू जो बेटवा के लहकइबू ना, हाँ। तो बेटवा ओके ना कुछ के तोहई के कुछ। चला। बहुत चला, समझ में आई, उन्होंने देखा इनका मतरिया के बर्धन में खटवावत है। से आवा। इनका शर्म नाहीं लगत है, बुढ़ाई में हमसे आइलेन खटिया पे गोड़ झुला झुला के खइहे, इनका चटिया, बढ़िया बढ़िया जिंदगी भर दोना चटनी, चाउमीन गुलप्पा मांग मांग चटनी, आज आइलेन हमके नौकरानी बनौलेन। आवा गेहूं छीटत है, ऐसन छीटब, एक्का जगह खाद छीट के जाब, ना छीटब। आवा फुकौना, यही मारम नहीं, यही तो मारम का मुहवा फूट जाई। माई या बेटवा दुनो जने का मत देख, हमें बेवकूफ समझ ले, एकदम नौकरानी बनौले, कुछ न छीटब, जा, आवा आज। हाँ? चिल्लात हइन एतना, गोहूँ छीटत हइन, चिल्लात हइन, जैसे लागत हमरे चौदी 14 बजे के छीटत हइन। खाए वाला उनकर, सब कुछ उनकर, चिल्लात हइन हम्मे, जैसे लागत हमार चौदी 14। अरे बिटिया रहल अपने घरे दुआरे गइल, एक ठे बोझ रहल उहो हमार उद्धार होइ गइल। अब आपन बात छीटा बोवा चाहे जिन छीटा बोवा, करा चाहे जिन करा। हमार अरे माई। का भैया? अरे ट्रैक्टरवा आल जोताल उताल खेतवा कि ना? अब छीटले हन ट्रैक्टर, कल से 11 बजे आऊ। कहाँ भाई, उ खेतवा में हो का? हाँ, गइल हन, गोहूँ छीटत रहलिन, खाद छीट चुकल रहलिन, गोहूँ छीटत रहलिन। हाँ। गए हम कहे, "करे कब का आइल है छीटे?" हाँ। तो काऊ, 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 काऊ लगलिन हुई करर, करर करे। हम कहे, "कपार जिन खिया करत हऊ अपने चोरी चोदा बदे, हमें बदे ना करत हऊ।" कहते, "तू भैंसी के ना खाबू, साड़ी मती न रहबू।" हम कहे, "सुन, तोर राज चली तब।" तोर खाब निहारत। हाँ, हाँ, बेटवा जौनी दिन कह देई, वो दिन हम आपन व्यवस्था देख लेब। अरे नाही माई, तोके ऐसा काहे कहब? हाँ? हाँ? अब भैया, जब अगर मन बढ़ाइबा ना, तेन बहुत कुछ कहे लगी हैं। इतना पोस पाल के हाँ? यही दिन बदे कैले है? कहते ना, "अरे, तू हाथी के नाई बैठी रहबू, चिकनाई के भैंसी के नाई खाबू, चला बनाई ले।" हमके देख खिचड़ी बनल ह, वो अपने हाथे खिचड़ी बनाई के कामे गयल ह। अब के जाने मौका पाई त आई, न आई, त 12 घंटा जब खटे गयल ह, त ठीक ह, आज भाई गोहूँ छिटात रहल, खिचड़ी के खाए गयल। चल रोटी भाजी बनाए दे। कि गए हैं त आधा बेला के छुट्टी ले ले है। हाँ। अरे भैया, बढ़िया कैले, छिटाए जाए ना, पिछड़ल जात है। अब वो अकेले जौन हो, वही जरजरात होई खेत में। हाँ, खूब जरजर जरा, खूब मार तउआ तन के तउआ। हम अपन चल झाँक के चली आए, बरबरात के बरबरा हुई। छीट बोई के देखा आई है। बढ़िया कैली, त चली आइली। हाँ, नहीं लड़बई करत हुई। अब भाई आवत है ट्रैक्टरवा, जोताई जाई कुल। हाँ, जोतवाई के हेंगा पर। ना? हाँ, हम कहली ना कि चल हेंगा पर बैठ जाए। अरे बाप रे, बारू तार बेटवा साँड़ खाई का करी हेन तेन, हमके का करी? अरे हाँ। मेहरारू हेंगा बैठी माई तहूँ जवन जैसे ओके जरजरावे के मारी ना। चिटकौली है। हाँ, हमके जौने जरजराई और जरत तो बटबै की और जराई। हमके हेंगा बैठ जाए। हाँ, हेंगा बैठ। अब हम थोड़ा जानते रहे तू आई जाबा। हाँ। खाद कुल छिटा गल हो। हाँ, कुल छीट देले हो। ओकरे बाद हमहू काली से जाब ढंग से कामे पे। एक तो हमार 12 घंटा के ड्यूटी तो उ अब उ छीट देत ह तो ओकर फरुई डाँड़ कई दिया। हाँ, फरुई डाँड़ आज हम कुल तो अपन कई के अपन जा कमा दू पैसा। नहीं, नहीं, कमाए खूब। एनहु अपन करिया। अरे, खेतियो में तो पैसा लगत हो। तब कहलिन कि तो ओकर पैसा का जानी, हमें का एक पैसा देत हो का तोहर बेटवा? हमके का करल हमार बेटवा? गेहूं इतना महंग देना रहल है सो, हैं? मेहरारू हन भैया, मेहरारून के ना ज्यादा मन बढ़ाइबा ना, तो पछताबा। दाल हउए, भाजी है। सब्जी है, 50 रुपया, 100 रुपया रोज का खर्चा हो। तब? हैं, कहाँ उन्हें का करे के बा? उन्हें घरे में बैठ के खाली हुकुम चलावे के बा। एक दिन काम पड़ गल तो लगली ना छनछनाए। करिहे कुल, तू अपन ड्यूटी करा, दू पैसा अपन कमा और अपन खेती करा। गोरू चौवा हन, घर दुआर होत, हम तो अपन देखल करब ना, लड़की लड़का। सही है माई, अपन तो देखल कर। हम कहते तनी हमहू मेहनत करब, तार सबको उधार होई। जो तय जौन है, अगर कुछ बनावे के हो तो बनाए ले। अब संझा के बनाए का बनाए? जा, इधर खाई ले, वही में खाली ओके जरजरावे के मारी गइल रहे, छीटत रहल ना, हाँ। वही जरजरावे के मारी गइल रहे है। नहीं, ठीक कह दी। हाँ। नहीं, मेहरारू ना, बिटिया पतोहन क जितना आराम देबा ना, उतना ही अंगरा दर्रत है। हाँ, उन्हें कायदे से बांट के, अथुआ कह के, हैं? हाँ। हुआ आवत तो हौ। छिटाई गल होई। हाँ, आवत तो हौ। आवे दा। आवेला का कहेला, हाँ? जरजराई तो तोहई, हम ही जाई का? तोहई लड़ लगू का? नहीं, रहे दे, आवे दे, आवे दे, यही बैठल रहल जाई, देखी का कहेला, हाँ? जरजराई तो। जरजराए दे, छीट भइल हो, देखत हई एकदम झारत की आवत हो। आवे दे, देखा का का चिल्लाला। का चिल्लाई? ला, गर्मी आई गइल, छीटे छीटे। आ गइला कमा के? आई गइलू छीट के? हाँ, कै रुपया कमैला? दा देखी, कै रुपया तू रोकड़ लेके आयल है? छिटलू है? कै बिस्सा छीट के आवत? कै बिस्सा तोरे बाप का कसकरवा रहल है? जितना रहल उतने तो छीट जावले हो तू। तो छीट ले ताई, तहार मुंह बंद कई के। तहार माई के मुंह बंद है, तोहर माइयो कल आगे आवा, हुरा पाछे जा, थूरा, वही के गति तोहर माई है। हम आए हैं आधा बेला आज काम कई के। आधा बेला करा चाहे पूरा बेला करा, बड़ा तोरे कमाई से घर परिवार चलता है। तो के हो? ट्रैक्टरवा कद के चढ़त ना आई। हाँ? अच्छा, ई बतावा, कै रुपया हमें कमा के देले है या? इतना दिन लइका लइकिन के का सीट कपड़ा खरीद के देले है या? इतना दिन से हुरत हऊ, केकर हुरत हऊ? त का तू परुआ पछुआ का हवा पियत है, तोहार माई है तू, दोनों जने? हाँ, माई देखला? तोहार। का करे बियाह कइला, बड़कू चाचा जैसे रड़ुआ रहा ना, तू हू रड़ुआ रहल होता। हाँ, मत हाँ। बियाह कइल होता, मैया के सुन ले होता, जौन माई कहनी हुआ करता। एक दिन तो वहाँ गेहूं छीटे के भल त कुल पूरा कला दिखाए देहलू कि पूरा कला हम ना दिखा देली, तू अपन कला ना अपने माई के साथे दिखाए, हमरा साथे मन मीठ मीठ बोले। चला ठीक हो, ई सोच ले, बहुत बर्दाश्त कइली। ओ, चला, अच्छा, लपसे जौन हो संगे चला के हाँ, फरसा ले ले, चला। फरसा दू ठे ले ला। का है भैया, हम जाई फरसा ले ले आई का? तोरे शरम ना लगत हम जाई, हाँ? तो पहले बैठा, तोरे शरम ना लगत का? ज्यादा सठिया गइल। काहे का फरसा दे का मेरी बनवाई छोड़ब। ना मेरी बान्हब, ना बान्हब, तू दोनों जना माई है बेटवा बान्हा, और नहीं तो हम मजे का बनाई। तू बुढ़ाई में का करबू? फरसा आने जात है। फरसा आने जात है, एक आपन है, एक जाई मंगले आई। हम मारब एक ओरी, तू दोहरा। जल्दी हो जाई ना। झूठा का? हाँ। तोरे रहले धिक्कार है, बल्कि न रहता मर जीता ना तब। अरे हे रे, हे, कम हुआ थई रे। का करब लेके चार आदमी? का कर चूल्ही चढ़ा के आँच ले? कहते तोरे बुद्धि ना कि बनी त हमारा ही बनी कि दूसरे का बनी? रहन का रे तो। जैसे तू देखा कुल भौजाइन के देखत है ना, कुल हुन के टिकुली काजर देखत है, वैसे सबके समझत है। ना। तो आज ए बच्ची रे, हम जाते अच्छा। ना, हाँ, जो लेके आवे। हाँ। भौजाई के देखले तो ना बोलता। तोरे शरम ना आवत हो, को माई के चढ़ौले चढ़ल है? तोरे शरम आवत हो? हमरे शरम ना, बिना शर्मा का ना रही है। एक दिन गइली, गेहूं छीट देली, खाद छीट देली, तो बड़का जग जीत लेली है। गेहूं खाद छीटली है ना, मनसेधुन के तू हमसे काम करवावत है, तोरे लाज ना लगत है? लेकिन ऐसा ना, ना, ज्यादा है, खाद है, दिमाग जिन चलावा, चल के साल भरे का दिन आल हो, गेहूं सेहूं बोवाए ले, और नहीं तो बड़ी दिक्कत होई, हैं? बोवा के तो गेहूं मोल खरीदे में कुल करत हई। अच्छा, ये तो मोल खरीदे में हालत खराब होला कि ना? हालत खराब ठीक है, मानत ही होला। गइल हमारी फरसा आने, और चला हवा ट्रैक्टर देखावा जोतत हन, चला लब से फरुई फरुई कौन डांड कही के हटावा, आवा, चला उठा। चला तू मनसेधुआ हमके बना लेना, चला हम फरसा लेके खन्नी खोदी कुल करी। जब कंधा से कंधा मिलाए के चलबू, तब हम सबे आगे बढ़ब। कब हो? अच्छा, हाँ? कंधा से कंधा तो कह देला। आज तक हम जनली तू कै रुपया कमात है, के के देत है, के के ना देत है? दाल हो, नून हो, हरदी हो, मरचा, घरे का सारा सुविधा देत है कि ना देत है? तो ऐसे बढ़िया दाल, नून, तेल, सब्जी का नैहरवा ना मिलत रहल, वही खात रहल। अगर तोरे के आइल। फरसा देख लेके आई गे। एक खेले आपन है, एक खेले मांग के लेके आई गे। नहीं, नहीं, सही हो। हाँ। मांग के लेके आई गेल है। ठीक है, ठीक है। जने जल्दी से कइले। ठीक है, ठीक। मतलब हम दोनों जने जाई करे। हाँ। चला ठीक है, ऐसा ना, ना हम मत जा, हम जात है, और तू ना माई बेटवा ही बैठे जा। ए, हम जाके अकेला हम चला, चला, हम आवत है, चला, हम आवत है। चल, आए फरसा। हाँ, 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 चला, आवत है। नहीं। आओ। ए माई, का ओकर भैया? ना दिमागवा एकदम हैंग कइ गल है। अरे, कसाला परत है, कहाँ खाली हेतनी से बनाई के खाई के लड़कन के लइके आपन सुतत रहली ना। सुतत रहली ना, अब कसाला परत है, काम करे के 2 दिन काम करे के परल है, तो भारी पड़ गया। हाँ, चल बच्ची, चल, तू चल। चला, फरसा लेके चल। हाँ, आवे माई, आवे, आवे। चल, हम देखब आज जितना इन चलिहैं, अब इनके साथे वही कतिया नहीं कर, तब ये सुधरिहैं। इन खात खात ढेर इनके बौरही चढ़ल है। भगवती के लूटलेस, आज ना तोहार छठी के दूध निकाल लेली तो हमहू ना केहू का बिटिया नहीं। ये एकदम कहो हमार किस्मत जर गल। जब हम सरवा के गेहूं बोत है तो गेहूं बोआत, हम मनसेधू मत फरुई करवावत हन। का रे, का हल्ला कइले हई? अरे तोरा शरम लगा के चाही, चुरुआ भर पानी में मुँह दरेर के मर जाइता, का मुँह देखावत बाटा? का मुँह दरेर के मर जाई? तोरा शरम ना लगत, हम मनसेधू बनौले है। अरे दुनिया देखत ह कि मेहरा उ माई के लेके बैठ के बतियावत है, हम आगे फरसा चलावत है, कहाँ मुँह देखइबा? तो बेशर्मी के कोई हद होला, इतना ना कि धो के पसा के पी गल है एकदम से। अच्छा, तो मतलब एक दिन काम कई के 100 दिन का सुना दे। एक दिन हम कइली, धनवा तोहर माई कटले रहनी, धनवा ढो के हम नन्ही नन्ही लइका लेके अइली है, बोझ हम बनली, यहाँ दुआरे लिया के हम पिटली, ओसौली हम, ट्रैक्टर आल दरौली हम, तू का कइला है? तू का कइला, हम पूछत है। अरे तोरा कमाई में आग लग जा, कै रुपया तू हमा कमा के देता। अब का बन्हले पे आवत है बान्ह, हम बन्हले है ला, अब का बान्हत है, बड़का बनवैया हो गला, करवैया हो गला। तोरा शरम ना लगत है, यहाँ वाले बान्ह लेली। करहुन देबू त का करब हम? जवन बान्हला तवन तू आवत है करा, कौन ना गोड़ सकत है या? अब ई कुल बन्हाई गल है, ई ला फरसा देखा के माई के कि हाँ हम बड़ा करके आवत है। अरे कवने किदा का आदमी है यार? अरे हम्मा तू का समझत हऊ यार? तोके कुछ ना समझत है, जब समझ ली समझ ली, अब कुछ ना समझ, बाबा के घंटा समझत है अब। हाँ। तू ना हमरे काबिल हइये ना है यार। अब तू चुप मार के इज्जत से अपने माई के लेके यहाँ से फूट जा, निकल जा, नहीं नहाए के जौन लात लात, जौन मुक्का मुक्का मारा में तोके समझ में आ जाई। बहुत तोहार हम बर्दाश्त कैली, एकदम इज्जत के मारत है, कचरा कइ देते है। जहाँ जाती कहाँ, अरे तोहार आदमी तो जब देखा तब तू बहनी खेते में करलू, तोहार आदमी का करन, कैसन है यार तू हो? आय? अच्छा। तोरे मतलब हम लाज करित ना? नहीं, सांप सूंघ ले ले। हम 12 घंटा ड्यूटी खट के आवत हई, तो हम चली तोहार सबका खेतियो गिरस्ती करी। 12 घंटा ड्यूटी, 12 घंटा ड्यूटी, 12 घंटा ड्यूटिया करके कहाँ डाल देते हैं, कहाँ को पैसवा, कहाँ जात है पैसवा? अरे जवन पैसवा मिली, 10-12 हजार रुपया मिलत है, उतने में का करब हम? उतने में का करब? चल जा परदेस, न रहबा न जलन होई, का करबा यहाँ रह के? चला ठीक है, तू हर मनसा है ना? हाँ, परदेस जा यहाँ से। ठीक है, हम परदेस ही जाते हैं। जा, जा, हाँ, जा, भाग, भाग जा, यहाँ से। जा। हमार एकदम दिमाग खराब हो गल फुकौनू के। परदेस जइहे, आब आज बूढ़ा एना अघवावत हिला। आब तोके फुकौनू फरसवा छोड़ के चल गए ने, फरसवा डाल देब गनिया में बहिया तोहरे। आब तू, इने बुढ़िया बिगाड़त हो। का कर, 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 करा ली तेरे? खेते में भी चमैनी होई जबी, हरदम कर, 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 कर करबी, हरदम ऐसा तोर मुँहवा चलत रहला। हमार मुँहवा ना चलत है, तोहर गोहूँ छीटे में, हर चीज करे में तोरा गर्मी आई जात है। अब ना करम। हाँ? अब ना करम, लेके अपन बेटवा करा। तब चल घर। हाँ, अब हम जात ही। अब आज के बाद हम करम न, ले अपन करा करवावा लेके बेटवा के। करा, हला, हला, अपन लेके आवा। कर, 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 मार कैले हैं जैसे। मार, मेहरबानी करत हईन, कसा बदे। का करत हई? हाँ? तोरे पे एहसान करत हई ला। का एहसान करत रे? कहलू तो कुल हम मर जब कुल ले ले जाबै। मर जा, हाँ? कहिया मरबू? हाँ? मर जब तो लद ले जाब। हाँ, छतिया पर लद के ले ले जाए। जैसन देवा वाली पैबी तो उठा के धइ लेबी, दे देत बाई। तोहर ना चाहिए, ऐसन धन दौलत में आग लगा दे, जर जैसन धन दौलत चल। चाहिए। कर, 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 मार, अथक मारी कैले बाई ना, नहीं देखे काम करत हईन। करवैया के पोंछ बनी हईन। सारा मेहरारू कइ लेलिन, केहू जानत नाहीं। तनी से कसाला होइ गयल, मार जैसे मुड़ा के पसीना गोड़े चुए लगल। हाँ? आराम से कहाँ गुचुर गुचुर खइले रहली, कमा कमाई बेटवा लियावे, तहिया तहिया चोरा चोरा कसाई। आउ आई गेली तो गर्मी आई गेल है। हाँ? हम करे ना चाही तो करी नाहीं। ए माई। का भैया? छोड़ जाए दे उ हरामजादी के। सुन पहिले। जाए दे, हो गल हो। चल, हो गल ना? हाँ। ये देख, ऐसन हम यहाँ कमाए, हमें पोसात ना हो, अब हम सीधा बम्बई जात हई। चल छोड़ जा। बम्बई जावा भैया, हमार बड़ी दुर्दशा करी। अरे दुर्दशा करी तो हम देखा रहले पी गत करत बा। किचैनिहा औरत है ना, एकरे संगे के रही? जाए तो गहूँ छिटाई गेला ना, तू आपन कमावा, आराम ड्यूटी करा। हाँ। और संझा का आवा, एक रोटी बनल रही, खाई के चुपचाप सूता, बोली तो बोला, नहीं तू अपने रहे, उन अपने रहे। ठीक है माई। और नहीं तो ई हमें मारी नहीं जीता, एक तो जाड़ा पाला का दिन हो। नहीं, नहीं, सही कहा थे। जाना तो है कि तई डेराला नहीं तो हमें मुआई नहीं रंडी। छोड़ जाए दे, हट। हाँ। अब चला।